तो बहिनी यही जान लिया कि हमार चले के नाहीं मन कहत है। इतना हमरे चक्कर ही आवत है कि हम खड़ी होत है तो जान पड़ता है गिर परबे। अब इतने जोर हमार दहिया झूलत या, सारी शरीरिया कांपत है, मुड़वा उड़वा का जानी कैसे टनकत है। ऐसे आज हमार भारी भारी दहिया भय बा कि हम का बताई, न जानी हमरे दहिया में का होइगा। एक तो बहिनी वहाँ काल का नून रोटी खाए ही, तब से कुछ न खाए ही, न कुछ पिए ही, न तो केहू हमें पूछबे भवा कि बहिनी खाबू कि न खाबू तू, केहू से कौनो मतलब नहीं न। चाहे हम खाई, चाहे भूखन मरी, चाहे अब्बे मर जाई, कौनो मतलब नहीं न। केहू हमें पूछे ना आए, भलानी कहाँ गई, कहाँ ना गई, कौनो मतलब नहीं ना घर के मनई से हमसे। ये सब हमसे उबियाए गा हैं, हमरे घर के मनई। ऐसे हमें लागत है, हमरे कमजोरी से और नहीं चले के मन कहत है, ना हमसे चलिन जात है कि हम चली। चली ता जान पड़ता चक्कर आई जाए, गिर पड़बे अब। यस होई गए बा शरीरिया हमार। हे भगवान, हाँ हे दैया, आज 3 दिन होई गए, बहिनी खाए और नहीं ना कुछ। गजब इनके भला बिना खाए पे भूख के बिना रहाइस होती है। यहाँ भूख लाग जात तो मनई के एक सेकंड ना रहाइस होत। ये दू दू रोज उपास करती हैं भगवान, कवन एस मनई यही है बड़की जीजी। बहिनी न जानी कौन इनके घरे के झगड़ा है कि कहियो झगड़ा ही नहीं समाप्त होत है। कहियो बूढ़ा से, कहियो देवरानी से, कहियो जेठानी से, कहियो नंद से, कुछ ना कुछ रोजा इनके हुआ जावा करत है। न जानी कवन लड़ाई लड़त ही ये सब। अब वैसे तो बड़की जिज्जी बाटी, यहू कवन आए ना, मुँहे से मुँह ना हारत है, मुँहे से मुँह हारी जाए। जो जानती है हमार मनसेधुआ वही लायक ना है, बता ना कमाता तो कमाई वाला किंचा। बूढ़ा बूढ़ा के किंची तरे रहा, गोड़े तरे रहा, ना वतना बोलो। लेकिन नाही, ये तो अपन बड़कई जनावत ही, बड़प्पन जनावत ही, यहू तो बड़की जिज्जी तो कम ना आए ना। ये किंचा उपाय जान बस, लइके चढ़ लिया थी लोग बढ़िया रहा है। जानी लोग बढ़िया रहा, चढ़ लिए झट्ट से। अरे दूरी आई तो बोलब जरूरी बा, नहीं हम बोले तोले इतना केहू से जाई चुप्पे चली तो अपने घरे। जाए अपन जौन मन का तौन का ना, तीनों ही देवराना जेठाना। क्या तीनों ही झगड़ा, ये जाने, वही जाने, वही जाने सास ससुर। बीच में हम का जानी बहिनी कि तोरे घरे का हुआ था, का नहीं है, नहीं तो। अरे वाह बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, का है बड़की जिज्जी, मुँह हिलगाए बैठी है, कुछ बोलतू काहे नहीं? अरे चटकीला बहिनी तू अयू, का है बहिनी, काहे खिया तू रहिया भुलाई गयो का? जल्दी से ना आयो तू, आओ तू हमारे खिया तू। अरे बड़की जिज्जी, उहे पूछित है, का है बड़की जिज्जी, मुँह हिलगाए बैठी है? बैठन के बाद चला घरा बैठा, का हियाँ बैठी है बड़की जिज्जी अकेले, बिना खाए पे हियाँ बैठी है? अरे घरे चल तू नहीं। का जानी का हियाँ बैठ के क्या कर रखा होती है। जा बड़की जिज्जी, तो गजब ही है लेकिन। अरे बहिनी, अरे चटकीला बहिनी, का चली घर का? का चली, का ना चली? बूढ़ा तो जवन बात हमका बोल दे बाटी कि हमरे सोचे नहीं चुकत है, जानियो। केकरे घरे चली, केकरे घरे ना चली? हमरे भतार के बनुआ आए बहिनी, जौन हम चली उनके बूढ़ा के घरे, हम ना जा बहिनी हो बूढ़ा के घरे। का करे जाई, रोज ताना उतना मारत हैं, तो का फायदा गए उस मनई के घरे? जाए अपन घर ले ले बैठे, हम ना लिया उनके घर, उनके दुआर, जे हुए उनके वही दे दिए उठाई के। का करे के बा हमें घरे से, का करे के बा हमें दुआरे से? अरे बड़की जिज्जी, तू तो गजब यह। का बोल रही बूढ़ा तू? वो एक तान मार कुआ पी गए है। या तो बूढ़ा मरी जान नहीं ना, आखिर जो ना है। अरे बड़की जिज्जी, अब केकरे घरे लड़ाई झगड़ा नहीं हुआ था बताओ? जौन तू आखिर रिसिया के बैठी है, घरे के चल तू का जानी का यहाँ बैठी है। जा बड़की जिज्जी। अरे बहिनी चटकीला, तू ना जानबू, हम सबके घरे के झगड़ा झगड़ा आए, लेकिन हमरे घरे के झगड़ा ना कुछ औरे बा जानियो। सबके घरे के झगड़ा चलाऊ रहत है, लेकिन हमरे घरे के झगड़ा चलाऊ ना है, ना काव बोली कैसे, काव ना बोली। जानी चटकीला बहिनी, बहुत ऊ होई गा बा, अत्याचार होई गा बा, अत्याचार होई गा बा। पाप के घड़ा भरता आए, भरता आए, देखा कहिया फूटत है, कोनो पता नहीं ना, लेकिन जल्दी फूटी। जानी चटकीला बहिनी, जस हमार बूढ़ा करती हैं, कई लिए घबरान काहे बाटी, 2 साल और कई लिए। अरे बड़की जिज्जी, आखिर का भा, कुछ बताउबू तो? का भा बा? कौन झगड़ा होई गया तोहरे घरे? अब का बताई चटकीला बहिनी, का बताई? हम सोच लेते ही जान लियो, तो हमरे रोवे से और कुछ हमरे सूझत ना, यही जान लियो। चटकीला बहिनी, थोड़ी न थोड़ी बात की ताई बूढ़ा हमारा हमका जवन जवन बात कही कि हमरे यही जान लियो, पेट में ऐसे दादी बाय हौलत है 24 घंटा। जान कहीं अगर हमसे बोली तो हम अपन भाई बाप खाए के बोली, हमरे घरे आओ, हमार डोड़ई ढाकी तो अपन भाई बाप खाए के ढाकी, नहीं तो ढाकी न जाने चटकीला बहिनी। यो कोनो बोले का बूढ़ा के तू गया आटे, ऐसे बोले बूढ़ा हमका, ऐसे बोले, यस, यस, यस हम खराब हो गए यार कि हमका ऐसे ऐसे बात बोलत हैं बूढ़ा। तू ही बताओ, तू ही बताओ चटकीला बहिनी, हम कैसे जाई उनके घरे, कैसे जाई उनसे, कैसे बोली? जब हमका तनी बड़ी कसमिया धरा दी बोले का, "बूढ़ा, ए बूढ़ा, हमें खाना दे दिया, हमरे भूख लागी है।" चाहे हम भूखन मरी बहिनी, चाहे पियासन मरी, लेकिन अब बूढ़ा के घरे न जाबे हम। बूढ़ा से न कौनो राह रखब, न कौनो रीत रखब। जाए बूढ़ा अपन उच्छिन होइ जाए, जहाँ मन कहे तहाँ चली जाए, हमसे कौनो मतलब नाहीं ना बूढ़ा से। अच्छा हे बड़की जिज्जी, आज बताऊ तो हम ई बात जाने, लेकिन अबहीं तक का ना जानत रहन तोहर बूढ़ा यस बात तोहका बोल दी। ई कौनो बोलक तरीका है? अरे जौन कहा तुहे कहा, का भले बता का ले हैं, उनका जौन तारा थी, तो गजब ही है बूढ़ा टूढ़ा, छाला न जानी कहाँ का। सबका बूढ़ा बूढ़ा है, बूढ़ा नहीं डाइन ही। आज जाने लिया हो चटकीला बहिनी, और मुँहे पे मिठाऊ मिठाऊ बोली बोलत ही, जवन बात बोलत ही बूढ़ा हमार ना, तोरे दिल के पानी लै लिहे, तोरे पेट के पानी जाए हाल या तोरे पेटे में सब बूढ़ा हमार लै लिहे। और जब बुराई करत है हमार, तो जइहे गौना भन ढिंढोरा पीट पीट बुराई करिहे, जानियो? तनी डाइन यहाँ है, कैसे कमना समझाओ। अरे बड़की जिज्जी, जानिन गएन का तू बताऊ, अब तब जानब। बताए तो देहो उनका सबका दसन अपने बूढ़ा टूढ़ा। मिले तो उनका बताई, दुई पतुआ के जौन घिउ गुड़ खवाती हैं, एक पतुआ के भूखन मारती हैं। आखिर तीनों पतोहिया तो कामे है कि दुई, एक दुई ठी कामे है? सब कामे है, गिरे समय पर केहू ना साथ देत है। का छोटकवा भा चाहे बड़कवा भा, जानियो? ऐसे इनका नहीं जान पड़ता है। चला बड़की जिज्जी, भूखा न हो, चला हमारे साथे, चला तू खा लिया खाना वाना तो फिर आवा। चला हमारे घरे, जानी बड़की जिज्जी, केहू देखे ना। चला भाई बूढ़ा, जौन है हियाँ कहूँ हइयो ना, चला चुप्पी। ए चटकीला बहिनी, तू कै रोज खवाबू हमका? एक रोज खवा देबू, दो रोज खवा देबू, का रोजे रोज तू हमका खवाबू बहिनी? हम तो परण कैले, यही ठाई सब डोला बना, जहाँ अपन जैसे मन का वैसे करें, चाहे ना करें। अरे बड़की जिज्जी, जैसे चार मनई खात हैं, दो ठी गदहरा खात हैं, वैसे तू चलो खाई लरिहन की। का हुआ, तू ज्यादा खा लेबू का? गजब यह बड़की जिज्जी, तू तो बतावत यहाँ कि बूढ़ा देबे ना कहिया कंडा वाला लकड़िया। अच्छा हे बड़की जिज्जी, हम चलत ही, तू आवा है, जल्दी आवा, चलत ही हम खाना निकारब, और तू आवा चला खा खाना बताई, यहाँ बैठा ना, बूढ़ा जनिहे ना, चला तू चुप्पे खा लिया, चली आवा। रोजे खाऊ तू हमारे खिया बस, एक दिन का नहीं कहता तो रोज हम तोका बनाऊ खाओ। बड़की जिज्जी, तोका चिंता ना लिया, बूढ़ा टूढ़ा चाहे खवावे चाहे ना खाए दे तोका, का तोहे खाना में ना मिले बड़की जिज्जी? का बताई बहिनी, देखा ता चटकीली हमरे जीव का लाग गए। चला खाबे करा, खाबे करा। हमार अंदर से आत्मा कसत ना ना कि हम खाई ली। और जीव का लाग गए एकदम से। बूढ़ा कहूँ किंची पे झलकी देख लेइहैं, उनके घरे खाती हैं बैठ के तब और बढ़ गई हैं। उनके घरे अब मांग मांग खाए के उतारू हैं। तनी डाइनी है वे, वे और सुलुग गई हैं। या बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, हने लिया चहिया पी लिया बड़की जिज्जी, पकौड़ी बनाए खा लिया बड़की जिज्जी, लिया गुस्सा ना करा बड़की जिज्जी, हमसे जौन गलती होई के गलती माफ कर दिया बड़की जिज्जी, लिया पी लिया बड़की जिज्जी, मोर बड़की जिज्जी, बड़की जिज्जी, लिया पकौड़िया लाए बड़की जिज्जी, खा लिया। तू दो रोज से खाए ना, नहीं जान लिया, तोहार दुख हमसे देख ना जाता है बड़की जिज्जी, खा लिया मोर बड़की जिज्जी, जौन होइगा तौन होइगा, लेकिन हम तुसे झगड़ा ना करब बड़की जिज्जी, तुसे मिलजुल के रहा बड़की जिज्जी, मैं तीन जनी मिलजुल के रहवा जे मोर बड़की जिज्जी, बस झगड़ा ना करब बड़की जिज्जी। ये बहिनी, ललका हो, इतना चाहिए हम पीबे ना तोहार पकौड़िए पीबे, जानू, हमें रहा दे देगा, हमरे भूख ना है ना, लई जा अपन दे दे के बूढ़ा हन का पी लिए, हम पियब ना चाय वाय, केहू के लई जा बहिनी। ए मोर बड़की जिज्जी, ऐसा ना करा बड़की जिज्जी, पिया चाहिए। नहीं अब हमहू तोरी नहीं दुखी होइ जाब, रोवे लागब। मोर बड़की जिज्जी, जौन होइ के झगड़ा लड़ाई होइ जाए दिया, लेकिन अब तो ना करब झगड़ा लड़ाई बड़की जिज्जी। अब तो हम कहत ही मिलके रहवा जे, लिया खा लिया बड़की जिज्जी, पकौड़ी चाहिए पी लिया। बड़की जिज्जी, हाँ बड़की जिज्जी, गुस्सा थोक दिया बड़की जिज्जी, ऐसा इतनी गुस्सा अच्छी ना लागत तोरे ऊपर बड़की जिज्जी। मना होइ जा बड़की जिज्जी, पहिले के नहीं होइ जा मोर बड़की जिज्जी। ए मोर बड़की जिज्जी, खा लिया पकौड़िया, पी लिया चाहिए बड़की जिज्जी, पी लिया, मना होइ जा बड़की जिज्जी। ना गुस्सा बड़की जिज्जी हमसे, जौन गलती हमसे होइ गए तौन होइ गए, अब हम तुसे ना करबे लड़ाई झगड़ा बड़की जिज्जी। बूढ़ा टूढ़ा जौन कहीं तौन कहीं, अब जौन कहीं तौन कहीं, अब लेकिन ना कहे पाइए बड़की जिज्जी। अब हम तोरी बार से बूढ़ा ताए खड़ी है, बोला हमसे मना होइ जा बड़की जिज्जी। देखती है अम्मा, देखती है भौजी हन के सहूर, छोटकी भौजी, मझली भौजी के सहूर, बड़की भौजी कैसे खवावती हैं, लायक चाड़ पकौड़ी, चिरौरी करती हैं, मनहंग करती हैं। देखी ता रूपा बिटिया, देखी ता इनके दुई जनी के सहूर, यहू दुई जनी ओनही के नाई होई गए बाटी, बिना उनके बिना इनके चले। हम तो कहत रहने ये ओनही के नाई होई गए बाटी। या बड़की जिज्जी चाहिए खा पकौड़िया, काहे मोबाइल गए मोर बड़की जिज्जी बैठी है। का करी बड़की जिज्जी, तू हमसे मना होइ जा। का करबी ये ललकी दखिनही, वही मोटकी के ऊपर फाट पर, मरहंग होइ जाए मोटकी भतार काटी। भतार काटी उन्हीं के लाई हैं, इनका मोटकनों का मनावे मनावे लइके आई, चाय पकौड़ा खवावे। रुको, अब्बे हम छुअर लेत है इनके, इनके जे झुराई जाए पेट कौरिए, तब्बे ये शुद्ध रहिए। रह नहीं चाय पकौड़ी खाए का, जैसे सहूर बा वैसे पइहैं। ए मोरी माई, गजब यह बूढ़ा, तू हरदम कुलिन ताका झांका करत हू। कहाँ तू अनजादे रह जाती हैं ललका दखिनहा बड़की जिज्जी के लगे। और चली नहीं तो कौन बड़ी दुश्मनी कर रहे हैं बड़की बूढ़ा? तोरन पंजरी में हरदम हली रही, बड़की जिज्जी से न बोली बतलाए। गजब यह बूढ़ा टूढ़ा तू तो। नहीं बोलो, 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 ललका ना, भतार काटा जुल्फा है, बोलो, बोलो, काहे ना बोलबू तू? चोराए चोराए बोलो तू। हम तो जानत रहे तोहार ना चले, हम जानत रहे ने। भला तू मोटकन बिना रह लेबू? का है बूढ़ा, का है डांड मचावे आई है बूढ़ा? का हमका जिए नहीं देबे हो का तू? हमें लागत है एकदम से तू हमका जिए न देबे, एकदम से राड़ मचा दी हमरे जीव का। ले जा लिया पकौड़ी चाय अपन खा लिया, हम मांगेन थोड़ा ललका दखिनहा, मने लाग दे के गया है।